तू सब आपन बतला, हम आपन लइ जाती हैं। ए, मुँह लखा, भाई, तो बात में गई, भाग जाएंगे सब। अल्लाह कसम, बुला के दुआरे तू तो यार बेइज्जती करवावत है यार। जौन हुआ हम सब जने, तू कब आहू? अब वही है जीजा, काहे पगलान है? हमरे सढ़ुआइन न बेचे। लेकिन जब बेचे फिर बुलाया एकदम। माई। भैया। बाबू पगलाइ गया का एकदम? हाँ भैया, पगलाइ गया, हमरो कहा नाय करता। अब देख तो तोहा दुइ जने अम्मी बाबू झगड़ा करन, भैंसिन बेच डान। भैंसिन बेच डान, नेचकान भैंस, लड़का खुजरी खातेन। खोंझड़ी दूध, हम तो सोचे रहे दूध हम माई कह देत ना, हम जवइये रहे जिम, बढ़िया दूध पी तो जाइत। हाँ। और लड़के यह सब नाश कर देहन। सब नाश कर देहन। क्या बताई, एकदम और ना गए हो तोहार मम्मी। हाँ। तो ये भैंस बेच ना सकत रहेन। क्या बताई, यह सब कान कहाँ गा है, देखात ना है। गाँव ये कतौ धलही बलही करे, पैसा पाएन, यहाँ पेट गरम बा। सस्ते में बेची उड़ान, जान तू कि ना है का? हाँ, जानी थे। महंगी भैंस खा ली गवा हमका, लेकिन हम बोल ना पाए भाई, टाइट खला हमहू बहुत का। दिन रात तोहार मम्मी ओका कोई रात चला हुआ, खिया हुआ। हाय गैन कमाई के। या, तहीं देखत कैसे अंगिरात, हाँ? का अंगिराए के? का अंगिराए के है? आवै द्या तब तोहार अबही मरम्मत होए। आवे से पहले हम सब एको गोरू न रह जाए। जौन टिनिंग के गई ही ना, जाए, अब इनका हम मजा दिखाई था। अच्छा, तू कटोरा, कटोरा दूध दे, तोहरा मजा में। बाबू, हाँ। हम कितना दिन से, 6 महीना सोचत है कि भैंस बच्चा कर दे, भैंस बच्चा कर दे, जिम जाई, जिम जाई। पूरा जान ला एक एक दिन गिनत है, कब करे बच्चा, अब करे। बेच डाया जान ला, हमका बहुते कष्ट भा है। अपने महतरिया से काहे के ना पूछे, हाँ? काहे बरे वही भैंसिया की रीगा चटकत रहा रोज, हैं? काहे ना चटके? अकेले परेशान हुइहैं तो चटके ना। नहीं, हम कुछु ना करित, हम घूमत ही ना, घूमब ना, हम सब नाश करब, अब सब बेचेंगे, कुछ भी नहीं रहेगा। एक बात बताई, तू नाश त कइ देबा, हम फिर बनाइ लेब, लेकिन तोहका घरे में रहउ न देब। जा तू, जहाँ जात हो तू नाश करे पे लपटिया ना, तब हमरे बेटवा का माया नहीं ना। जा तू। काहे बरे पतोहिए का अपने ना समझे? पतोहिए का समझाई? पतोहिए बरधवन की नहीं, खेते से, घरे से, गोरू से खटत ब्या, हमहू के देत ब्या एक रोटी, ओका काहे कही? नालायक होत, ना करत, तुहू के कही। जैसे तू अपने मन का बेच के बैठ। खेतवा तो सब बेच दउगे? इनके बस के बा खेतवा? माई, हाँ? हमका लागत कि कुछ करा दे बा का इनके ऊपर? हाँ, हमरे ऊपर भूत, प्रेत, सब कुछ करा दे यहाँ ना। वही तोहरे महतरिया जौन कुछ कराए यहाँ, कराए यहाँ। उन्हीं से पूछा। नहीं, वो ना कराई है, इतना मया थी कि हमका लागत है और केहू करा दे। का करा दे अरे हमरे ऊपर? कौनो ठीक ना, ना, चार जगह बैठ के चाह पियत रहत के चाहे जो है, दे दे हो। अच्छा, हाँ। मतलब अब तोहरे सब एक शंका ओलियान बा, हमरे ऊपर कुछ कई कराए दे आई, हम पगलाई जाई, हम पगलाई जाई रे, हम पगलाई जाई। ए, तो डाया भैंसिया वैंसिया। भैंसिया बेचे तोहरे महतारी कारण बेचे है, एका जान ले। नीक बेकार ना जनान कि इतनी महंगी भैंस कितना सस्ते बेच डाया। जौन होई गे तौन होई गे। हाँ। हाँ, इहो बेचा। आ तू बेच के देखाइ द्या, तू बेच के देखाइ द्या। या, माई या, हाँ। एक ही बा, उहो बेच उहो बेच। खाया दूध जौन पावत है ना, उहो न मिले। अच्छा, तू तो पउब्या। हमहू न भैंस बेचा, हम तोहका घरे में न रह देब। पूरा गाँव अपने खियस माठा खात रहन दूध। हाँ। गाँव नहीं, नहीं, दूर को मनाई ले जात। नौबत आए, हम सब जा भैया माठा मारे। तो का कहीं आदमी के एक समय रहा कि इनके माठा होत रहा, पूरा गाँव मनई खात रहन। कैसे वो दाँज दिही ही कि तू एक पलरी कोयर ना डौचा, कैसे ना डाइत, कैसे ना करित? कब डाया है? कब डाया है? हमका बताओ। अमावस पुन्नवासी, अमावस पुन्नवासी कब ऐसे, ऐसे कई देहन, फोटो खींच के, फोटो खींच के दिखाओ करी तोका सबे का। हाँ, हम तो ना देखित भाई, जौन सही या सही। जिन देखा, जिन देखा और दिखाओ बाप जौन। आ जा भाग यहाँ से तै। दिखाई। हाँ, दिखाए जा। जा, देखाए। कतौ, हाँ। कतौ जात हाँ, भाग। कहाँ भाग के जाइए, कतौ न जाइए, ई नंगई करी है। ए भाग के न जाइए। देश से गान जाई देखी। जा, जा, का देखबे हमका पछुआ हो जाता, बिटिहनी एहन की बदनामी होए। का भा है इनका? तोहका जौन कहत है, 25 जगह बैठ के चाह पियत रहा, 25 रंग का बात सुनत रहा। इनका उहे केहू चढ़ा दे। इनका केहू चढ़ाए बा। इनका हम होश बिगाड़ देब। अबे कयू कहत हाँ बेच डाउ। अब बेचे, बेच के देखावे हमका। का होइ गया है इनका? पूरा गाँव ना खात रहा बेटवा। हाँ, माई। दूरी दूरी के मनई ले जात रहेन हनी, क्योंकि कार भोज पर जा, उनके हियाँ माठा मिले। अपनन खियाँ जाए माठा। हाँ। वही डिब्बा में डालडा वाले बड़का भर भर। हाँ, कितना नाम होत रहा है। फलाने खियाँ से माठा आया है, फलाने खियाँ से माठा। लेकिन अब ऐसे लिहाड़ा निसर गएन, अब एक ठे बाहू के दाँत धरे, हाँ बेच, ए बेचे तनकर हाथ गोड़ हम तोड़ी डारब, अबे बेच। माई जाई देखी ना, गड़ही सड़ही में कूद न जाए। गड़ही में ना कूदे, कतनो कूदे तो चुप मारे रहा। अब तू फोन लगावा संतापा जिन, फोन लगावा अपनी मम्मी के कि भैंस बेच डारी, तब इनकर मजा छने। बहुत सही समय सुध कराऊ, अब रुका त। ए, लगा दीन फोन हम, सही करू माई, बहुत सही समय सुध कराए दू। हाँ? कहाँ का नंबर बा? हेलो, नमस्ते अम्मी। बढ़िया है। कहत ही, कब अउबू? भैंस वैंस सब बेच डाएन। एक ही बेच डाएन, कयू कहत हाँ बेच डाउ। ज्यादा ना, एकदम पगलाई गया। ले, माई से बतला। जल्दी से जल्दी चली आवा, क्योंकि सुनत नाही ना। हाँ, उहो बेचत हाँ। हाँ, अब जितनी जल्दी हो सके आवा। आज ना आए अम्मा, तुरंत निकला। तउआ गए। हाँ? चला ठीक है, हम आगे निकलत हई बस। हाँ, वहाँ रहन, कहवा गत कहन, इहो बेच डाउ, सब नाश कर दे। नाश कर दिए, तनका हम बताई, तनका सारी ले मोटइया निखार। यही तउआ, तउआ की गाँव खूब तेज गएन। हाँ, कहाँ और घूमत कहाँ अपने मन का होई गया है इतना। अरे, अब के बतावा, हम बोल ली तो उकर लेत हन, हम चुप होई जाई। मायुक ना सुनता, हाँ। ठीक है, तू सब के दिन बोला, हम आवत हई। हाँ, आवा जल्दी। हाँ, रखा। मैं बेच दई है, इहो घरा सरा, यहीं रहो। हाँ। दू जने आपस में झगड़ा करा, बेच डावा घर दुआरी, कहाँ कुआ। ये भलमनसिन या की, ये सिरजनहार का घर। फोनमा कइ दी भाई परिवा का, हो जाए, इहो लइ जाए। मजा करें फिर इनका हम कराई थे नैहर खूब। Hello, hello. हाँ। अरे व्यापारी। हाँ, हाँ। अरे नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कहत ही एकयू भैंसिया जौन आटे बेचत ही। अच्छा, अच्छा। हाँ, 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 जौन लागत ये है, हाँ, हाँ, हाँ। वो बेचत ही। तो? तो आवा देख लिया वो। चलो ठीक है, अब भाई एक जगह ही एक दिन खरीदे थे भैंसिया। हाँ। या भैकरा रहे ना, नहीं, लेन देन वाला काम करता, हम आवत है फिर थोड़ी देर में। उन्हों के लिया आया यार। हाँ, ये सब तो है। हाँ, ठीक है, ठीक है, तू आवा, हम घरे आवत है भाई, हम गरह गाँव, हम जान ला मूड खराब है। और आजे आ गया नहीं, हमार मेहरारू आ गया ना, फिर जान ला, फिर तोहरो भद्रा उतार ले, हमरो। हाँ, ठीक है, फिर ऐसी बात, ये बहुत जल्दी आवत है, ये छोड़ देते ही बाद में काम। हाँ, तो तुरंत ठीक है। हाँ, हाँ। नमस्कार। नमस्कार। आवा, बताई था। आप समझ में आ जाबू तू। अहे लौंडे। कैसी हमू बतलाता है? भैंसिया से। हाँ। का भा? का माई से जौन ते दुनिया पिचाल करत है? हम कौन पिचाल करत है? बेच डाया उहे कहत रहे कि मान ला दूध। दूध, इहो जौन देती है न दूध, इहो न रहे। बुला ले, फोन होइ गया है, व्यापारी आ गए। पता चले वहीं के आई जे का होए। का पता चले रे? बुलाए ले, कौन दिक्कत हमका ना आया है, सही करता है। आवत हो ये चलता ही अब बैठे, समझा? चल के फोनवा करे रहा। प्रताप कहे रहन है। जीजा पगलाई गया है का? एकदम से पगलाई गया है, जानती है, निचकान रही भैंस एकदम। अब बेची डाइन ओका। बेची डाइन। इनके खाए चढ़ गया है मोटाई। इतना मतलब इनके दिमाग उमाग है ही ना है। दिमाग का करे के पड़ता है ना, अबे तक का जानत हम रहे करत रहे हैं। कोई दिन झगड़ा के है, तब अपन चली गए। तो एक दिन के करे के नाते भैंसी बेच रही। और का, जांगर इनके ना है ना, एको पैसा बस का। मतलब बोलइन भी ना। बस मुँहे मुँह बा। मुँहे है, बोले भी ना। चल तो इनके बताई थे। कहा थे? हाँ। लिया चलता हुआ। आ जौन एका छोड़ के चलता आई तो जान ला पटरी पटाए रहे रे एकदम जान ला। अरे, ई वाला होइ जाए कम, वो वाला दोनों हम कहती होइ जाए तो इकट्ठा दोनों लदवा के भेज दिन जाए ना। हाँ। सथवा। केकर या ही चलता देखे। ये गुप्ता वाली आटे, उनके घर में थोड़ा झगड़ा फैली है ना, हाँ, हाँ। आवा जल्दी से बात करा। हे, जौन उ, जौन कुरावत वाली ले रहे का? हाँ, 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 उन्हीं के। इनके पास एक भैंस और रही। तो वह वाली तो आटे बेचत आपकी, एक ही बेच देन। हाँ। वो लइ गए है। चला ठीक है, लेकिन उ पड़िया एकदम सुआब रही, तोका बता देते हैं। अरे पड़ियो फिर यार, वो पड़ियो बार बार कहा था, हम कहा, तू तो है ही है, ये दोनों इकट्ठा सथवा लदवा दीन जाए। चला, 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 चला देख ली उन्हों को। केथा भी नहीं जीजा, झगड़वा भवा इतना। जीजा तोरे बात कुछ ना रही ही। हम सवेरे 5 बजे के उठी, सारा दिन चलत रही 10 बजे रात तक का। भैंस पियासी रही, 9:30 बजे हम पिया के गए हैं। हाँ। घरे में बर्तन वर्तन माजे। हाँ। उहे आटे तनिक बोल दिन, उहे आ, जान मतलब ना कहा था कि कोनो काम, मतलब तू करत या घर में तो नहीं। नहीं, नहीं, बिना कहे अपने दिमाग से कुछ करबे ना करते। हाँ, ना करिए, झगड़ा कर लेंगे, हाँ। हाँ, चला देखी। ये कसम कंचू, कहाँ गए तोरे बाबू? अरे यार, तू सब उल्टा नाम लेत है, ये हमका खराब लागत। अरे यार, हमार सबका आदत पड़ी यार, वो दिन उल्टा सीधा ना जनता, भैया बाबू कह दे का बा, मखंचू, निरहू, हुरहू। अरे यार, गोली नाहीं मारते, खुशी से कहे तो आ नाम। कहाँ गए, कहाँ गए, कहाँ गए? तो बाबू। भैया ही का भा? अरे, वो भैंसिया ले गया आई भैया। भैंस। मुँह सब उस तरह चाही नवा देखा, जान था झगड़ा ही झंझट ही चीन तुरंत पहुँचा था। हमका का पता यार कि झगड़ा तोरे घरे में होत गया, हमका फोन करें। लखत रहा था। ये कहती रहे, दूसर खरीदत रहे हम सब। काहे होगा, चली जल्दी। हम सब अगुए थे, ये बताए हैं तो। का सो? हाँ। आज सही पोशाक में आया हो दिन तो। पैजामो ना झुरा रहा आज। रग्गू वाली पणिया लहाए रहे ना? हाँ, वह अरे बातचीत करे। दाम वाम कई ले? वो हाथ गए ना। आओ, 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 देख ले हो जाए। कहाँ रह गई अम्मा, ना आया, हम तो आ ही गया। चली गई। जय राम चाचा। जय राम, जय राम। और? ठीक है। वालेकुम सलाम। सलाम। चला, वाह, बुलाए रहा। ना आई, आई है, आवा, आई, खड़ी कर दिया। लाओ डंडवा दे। उठ। खड़ी हुआ। ए, चल। उठ जा। हो, हो, ऐसे ना है, वही कि नहीं है। अरे यार, भैंस, भाई साहब, दुहत ही 4 लीटर दूध। छुआ, छुआ देख ले एकदम। अरे शुद्धि है यार, एकदम, कौनो दिक्कत ना है। पगला गया है का एकदम? का पगला नहीं रे? भैंस ना पीछे। तू क्या होत है? मालिक हम ही, तू है। तोहरा डंडा के नहीं। अरे हमरे याटे डंडवा का हुनो। तो? का दिक्कत क्या हमको? ना भी, का दिक्कत क्या यार? ना बीचे तो ना बीचे, एक ही मालिक के यहाँ है। का करत हा? बतावा काहे का करत हा? कैसा के मालिक भा? भैंस बेचब। बेचा क्या? हाँ, बेचब। बेचा? हाँ, बेचब। तू बेचा है, ले हम देखी कैसे बेचत है। बेचा तू। बताओ, बताओ, कितना मांगत है? 55,000। और? 55 लाठी बोला जिन, बता दे। बोला जिन, 55 लाठी गिरे तोहरो। का ते पहले भाई समझ ले रहन, तबे बुलाओ रहन ना हमका। नहीं यार, भैंस बिचाए, हम भैया, भैंस बिचाए चला, ठीक है। रुका, यहाँ, हाँ। जोन करे को जल्दी कर ले। हाँ। जल्दी का कर लेबे? हम भैंस बेचे ना, ना, पकड़ा। 25,000 बयाना पकड़ा, बताओ तई। भैंस खोल। चल। कौन? वहीं भैंस खोली है। लाठी खवैया हो। लाठी खवैया हो, भैंस खोले। खोल लबलबा भाई, तू देखा, तू बीच में अल्लाह कसम खा खा के तुम्हरे बीच में जिन आवा। हमार भैंस जाए ना। माई, तू बीच में जिन आवा बस। हमार भैंसिया हम बेचे न देब। हमार पतोह डोल गए तो तू हमार खूंटा नाश कर देता है। काहे तू, वो का समझी? का समझे तू अपना के कि माई मर गई? काहे का? ये भैंसिया बेचे मन से धुआई दिखावत है। हाँ। ऐसे कहीं। कैसे? अरे हम कहा थी ज्यादा पगला यहाँ का तू? भले आया है। नाच ले पैसा वैसा ले ले हैं यहाँ। कई भैंसिया? बेच डाइन। चला, आवा ले चलिए। हम, हे, एक काम करा, तू सब अपन बतला, हम अपन लइ जाती हैं। ए, मुँह लखा, भाई, तो बात में बोल रही, भाग जाएंगे सब। अल्लाह कसम, बुलाए दुआरे पे तो यार बेइज्जती करवावता है यार। तू कब आहू? अब वही है, जीजे काहे पगलान है? कहाँ? नाही, उ बात तू बेमतलब को पगलान है बस। हम कहते का भवा, 2 दिन में होई मजा छन की तो है। मौसी नमस्ते। तोहसे बात ना करते हैं। बात हमसे तू जिन करे, भैंसिया काहे बिना बेचे हैं? हट। हे भैया, हे। हाँ। भैंस न बिचाए। यार, ये सब ना अच्छा लागत। जौन हुआ हमारा सबको नुकसान करा हो तो हम सब अब ओका हम ना जाए, असल में तू कारण बता दी भैया जाने। अब हमरे सढ़ुआइन आइ गए यहाँ, असल में दूधे ऊधे, चाय पानी के दूध है ना, अपन पैसा। हाँ, दे दिया जाए। अब मतलब ज्यादा तू पगला गया, तोरे पगलापन ज्यादा चढ़ गया। तू बात न कहे हो हमसे, बात ये इतनी जान ली। ले रखा। बेटा के लिए आया ही, बात के सच न करे, तू अपने मन का हो बे। खाता है, घूमता तो चढ़ गया मोटाई खाए का, ठीक है? ए, अपने मन का होई है, जान रे, पैसा के ना तोहरे। का करी? भाई, भैंस सस्ते में बेच डाएं। ये कैसे कितने बिचान है वो? पता ना, अपने रखे ना। कितने को का बेचा? 35-35 को बेचे ना साहब। बस। तब? 38,000। ज्यादा तू पगला गया, समझे? निचकान भैंस रही, हम कहीं कुछ नहीं लड़के मैं खाइए। बोला है कि यार, जान ला गुप्ता जी, ठीक कैसे ना बोलत ना, काहे बिना मुंह लटकाए ले हा? तू सब जा, जना बिचाए जा। अरे हमका शेर भरन माई, तू बीचे में जिन आवा, बेटवा कहाँ के लेत रहे। और का बीचे में जिन आवा, नाश कर दे सब गाड़े को, मेरे लीप देखो। काहे सब खेत ओत बिचे है? खेत नहीं, इनका हम बेची जाओ, ज्यादा पगलवाई में था। अबे कुछ न बोलिए हो। चलावा, चली। यार। पहले न बता दे एक रहना तो का कौनो की रिश्ती। अरे बोला यार। ले हा यार। हमरे सढ़ुआइन न बेचा। लेकिन जब बेचे तो बुलाया एकदम। ना भैया, भाई बिचाए हमका। बताया, बताया, आ गया। दिमाग जिन खराब करा। जा। चला, एकदम से चढ़ गया तोरे मोटाई समझ गया। का कि जौन कोरावर रहे ओका काहे ना बेचे, जो काहे बरे तू हमसे झगड़ा कई गऊ हो? तू करे, हम करे झगड़ा। तू के हूँ? कहे तो हम सब कई लेब। करे, तोहरे सहूर पर करे। अरे माई। झगड़ा करे। ये कहे तो हम सब कई लेब, तो करे में तो होई। बेच ना सकते कौनो चीज। तो का करे, चली आओ। रहे ना। हम कहा था फोन हमका गवाह चली गए तो। हम कहा था ये अपने घरे आए बा। एक कब बनाऊ तो वहाँ जब से कमाता है। करे ते फोन के है? हाँ, तो का ना कुछ कर सकते, ठीक है? सांड़स बेटवा वो करे, और अब उ घरे न आवे। ना बात आए है, तू सबे चिल्ला जिन। वैसे दर्द होवे बा। चला, आवत, चला। चला। अरे जीजा, तू बेच गया भैंसिया। अरे अब अब बेचे तो हम तो ना पाया तू। नहीं चाही, जौन कराऊं। पूछा माई, बिगड़ लेत रहे। बिगड़ लेत रहे। बताओ, करवत रही, निचकान रही हूँ। हमार मूड चढ़ जाए, तोहार, तोहार, हमसे। तोहार ज्यादा स्वभाव, मन को हो गया, हाँ। तोहार स्वभाव में आ तोहरे दीदी के स्वभाव में जमीन और आसमान का अंतर है, ये जान। हाँ, तो हम काटत ही ना, का करे बिना बियाह का मन करे, काटे दौड़त रहता हूँ। जीजा दीदी घर सरजबे करा थी, बिगड़ती नहीं। नहीं, इनकी ना रह, लिपना लीप दे गाड़े गोबरे। वो चीज ना, अब तू नुकसान कर जिंदगी भी ये करे आई है, जानत है। का लिपे रे, का लिपे? तो चला कहा मौसी आई गई, इनका देख लेन, कहीं ना बेचे। नहीं, जौने हिसाब से तैयार रहे। बेचते न का, इनके बेचाई लागी है, ऐसे कमान है, बस कमाता यहाँ सिर्फ, सिरजत ना ने कुछ। तो हम का सिरजी? हम का सिरजी? जब बनवत पता चला है, कैसे बने जात घर गृहस्थी? दीदी से। अबे इनके सामने तू चाहे जौन बोल दे, हम तोहका एक शब्द न बोला। काहे का? हाँ, बस बात इतनी न्याय। का इतनी न्याय? नाहीं, अब इनका दूध आए बाटी, अब रहिए महीना 15 दिन, तो इनका दूध ठंडी के महीना में हरदी उरदी डाल, चला घरे में। चला। हाँ, तो जीजा काम ना करा करा। अब जीजा लेकिन इस तरह काम जिन करे। नाही भाई, अब बात उहे पर आवा है, यहीं बैठा। जीजा तोरे ज्यादा पगला गया है। और भले रहू हू? हाँ, हम भले रहे हैं। साढ़ू का हाल ये है? ठीक है, उन्हों भले, हम दीदी से आए रहे, तो हम कहे दीदी से तो चली जाई, दीदी घर आ घूम भले की ही चली आऊ, जान लिया। हाँ, नहीं, जैसे तू जानत हो तो बर्बाद करता है अपन घर, नहीं से रहू करते, तो ज्यादा खुश नहीं, सब गलत बात किया तो जीजा, नहीं। जीजा नुकसान का चाही तोका? कुछ ना, और मौसी भले रहू? भले रहू। यहाँ ढेर दिन बाद आऊ। का करी, घरे से फुर्सत ना लागत ना। हमका पता रहा, अम्मी लिया के आई हैं आपकी। का बहन? हाँ। रहू भले? हाँ, भले रहे। अब? अच्छा, अब? भले है ये। अब आप कौनो चीज बिचार के ना चाहिए, बता देता ही, अगर हमका तो चली जाई एक दुई दिन का तो। समझ गए कि नहीं? सुन पहिले, भुइयां बेचे जात है, हाँ, बेटू से पूछा कहन था, सब बेच डाउ, सब ना बेच। जनतन की बिना हमरे साइन के बेच ना नहीं, सकते। इनके नाम है भुइयां बेच नाम है भुइयां बेच के नहीं। माइक ना भुइयां बाबे। हाँ, ए चल यहाँ टटकोरी ले, यहाँ देख तो। का जीजा इतना पगला गए रहे हैं? गर्मी ज्यादा हो गया है अब। साबे नहीं की, साबे नहीं का हम किहिन है? काहे के बरे तू हमसे झगड़ा की हूँ? केतक झगड़ा किहिन? तू कह ना सकते हैं? मन से दुना है तू। झगड़ा करबू? ए, आँख हमारी पतोह को देखाया जिन। देखत है मौसी। झगड़ा ना होता है। देखा था ही। मौसियो करथन नालायक के है बा, नैहरन तक नहीं, इस तरह थोड़ी होता, अपन घर बिगाड़ दीन जा। जीजा, ई सब गलत बात आटे। ओ नैहरे चली गई, लीपक शुरू कर दे है। तू ना जाता का तो हम संभालित ना। हाँ? ना हमरे बा, इहू में ना रहा दे तो का, करबे का? जा, जा माई, जा बैठे आराम से। जा माई। जा। हाँ। जब जानती है ना बेच पाउब, तब फिर कौनो मतलब है ना। हाँ, जा। ना बेच पाउब। हाँ, जा। काहे जीजा छोट छोट बतिया झगड़वा करे दीदी से? या नहीं पूछा, ये बहुत नीक ही हम करे हैं, पूछे तही। तो सारा दिन वो करत रहत ही, तुहूँ सोचे के चाही ना। 8 बजे के पहले ना उठते, बिस्तरा ना छोड़ते। तो का तो लखत हा कोका इसमें? कुछ ना, इहे जौन कहत रहा, बेच डाउब। खेत बेचे कहे झूठ बोलिस ई, समझू? हाँ, झूठ बोलिस। अरे, साफा काहे बोले ना फिर? मौसी के देखत हम जानत ही, तू सोचत हा हमार बेइज्जती ना हो। कुछ ना करी है ना। हाँ, इनका समझावा। हाँ, तो चल, यहीं निकल ले। हम तो जात हइये। आज घेर के खड़ी है, अबे जात गया। हम ना रहित तब ढेर बतौता, हमार सबके गलती बतौता ही। हाँ, तो अब तू अपन बता ले, जा हियाँ से। तो हाँ, कहा ना खेत बेचे क्या? कहाँ कहे रे खेत बेचे? हाँ, झूठे आरोप लगो, हम भाई चला जाब। बदला तो हम उसी कहाँ चला ना, जहाँ जात हुआ, बहुत जात चुप रहा जीजा, चिल्ला जिन जाए। हम खुदा चला जा। हाँ, जा, जा, भागा हियाँ से। बतला। खेत बेच देंगे, भैंस बेच देंगे, यही रहिए। अच्छा, जा, कुछ पानी वानी पिए के लेके आउबे उनका। अरे, जाते ना बना के लाओ, बहुत जंगराई दहा, भाई, बिट्टी खड़ी है बा। तू जा, लेके आवा। काहे तू ना बने देबे? अरे, अब ये काम तो बहुत तू करते जाते नहीं। अच्छा, जा, ठीक है भैया, तू ही बड़कई हो, जा। बहुत कलकलात ही है, जान ला, तोहरे स्वभाव के नाय बात। ठीक है जीजा, उ करत रहत ही सारा दिन, उनहु उबियाई जात ही। अरे, उबियाई जात ही, लेकिन ये तरह ना चाही, अब चार मनई बैठे रहूँ, बोल देते, हमहू बेइज्जती महसूस होत है। दीदी खड़ूस दिमाग के यहाँ बोल देती, ठीक आटे, लेकिन तुहू समझे के चाही। अब बताओ, अपन नुकसान कैले है कि नहीं? अब का करी, अब गुस्सा में कह डाए। हाँ, तो अब दीदी से झगड़ा जिन करे। गुस्सा अपने हाँ, तो अपने खात है, जनता ही है। चलो ठीक है, जाए दे। हम जात ही, जा देखत दीदी, हाँ, ठीक है, जा, चाय पानी करा। हाँ। और हम और पठाई दू चाहिए। ठीक है, ठीक। हाँ।